जय अवध, जय अवधी भैया। जैसा कि आप सब जानते हैं, आज जनता कर्फ्यू है, 22 मार्च 2020। यह जनता कर्फ्यू में खाली मोटर, बस, कार, जीप, एकर कुल के आवाज़ सुने के नाहीं मिलता है। खाली चिरई चुरुंगन, कुकुर और बिलार के आवाज़ सुने के मिलता है। मतलब पूर्णतया प्राकृतिक आनंद। केहू केहू के कुकरे के सीटियो बाजत है। बाकी सब लोग अपने घर मा बैठा है, केहू घर से बहरे नाहीं निकरा है। सबसे बढ़िया बात तो ई है, एक भी बंदा घर से बहरे नाहीं दिखाई पड़ता है। जेका देखो, ते सब घर मा बैठा है। ते कैमरा घुमाए के आप सबका दिखाइत है, देखें, सब सनामन है, पूरा माहौल एकदम सनामन है। दूर दूर तक कहूँ केहू नाहीं दिखाई पड़ता है। बस खाली चिरई लोग, वह दे कौआ उड़त है, यही सब जगावत हिन, यही सब चिल्लाए चिल्लाए सबका जागृत करत हिन कि भैया घर ही में रहो, हम सब निकरा हन, हम सब देखित है, संदेशा यही सब लावत हिन। बाकी सब एकदम माहौल सनामन है, कहूँ कुछ ना है। आज सब इतना प्रसन्न है, इतना खुश है कि का बताई। रोज मोटरे और एकरे कुल के आवाज़ से एकदम से डरान रहत रही, केहू दिखाए नहीं पड़त रही। आज देखो सब दिखाए पड़ता है। यह दे, ई शायद चील हुए, उड़ रही है। यह दे, ए, यह दे, यही जौन बा चील हुए। और बाकी सब छोटवा छोटवा चिरई हैं। देखो आज आसमान में बहुत उड़त हैं सब, पहलवा दिखाई नहीं पड़त रहे, सब एकदम सनामन रहत रहा। तो भैया मोदी जी के अभियान सफल हुए, यह हमरो सबके कामना है। और देखें, लोग बात मानिन है। और वारिन देखो योगी जी अपने उत्तर प्रदेश वाले, वो कह दिने कि 22 मार्च के बादो सब भैया तैयारी बनाए रहो अगला जनता कर्फ्यू के। तो एक हिसाब से भैया यह धरतीवासी के लिए बहुत बढ़िया काम है। टाइम टाइम पे जनता कर्फ्यू लागे के चाही, महीना में यहाँ एक दिन तो जरूर लागे के चाही। यह से बहुत तरीके के बीमारी संक्रमण फैले से लोग बच जइहें। अतवार के दिने लोग जरूर छुट्टी पर रहत हैं, लेकिन वह कुछ न कुछ अलगे काम करा कीन करत हैं। और भीड़ भड़क्का अतवार के दिने बहुत ज़्यादा होइ जात है। तो यह हिसाब से सरकार के कुछ ऐसन योजना लेके आवे के चाही कि एक दिन महीना में है जनता कर्फ्यू जरूर लागे। वह दिन पूरा मार्केट, पूरा सब कुछ एकदम सनामन बंद होइ जाए के चाही, कहूँ कुछ नहीं खुले के चाही। यह से जौन है व्यापार पे थोड़ा असर परत है, सरकारी व्यापार पे असर पड़े, लेकिन जौन बीमारी में यहाँ लोगन के पैसा जात है, वहू पे बहुत बड़ा रोक लागे। काहे कि ई वायरस है, और वायरस कई तरीके के होत है और हमेशा फैला करत है। तो कुल मिलाए के हमार संदेश यह इतना है कि भैया आप सब घर से आपो सब अगर केहू बहिरे हो तो सब अंदर चला जाओ, चुपाई मार बैठो और एंजॉय करो फैमिली के साथे। जय हिंद, जय भारत, जय अवध, जय अवधी।